सासू जी खातिर छोला लिहा, ननदो खातिर डोसा। सासू जी खातिर छोला लिहा, ननदो खातिर डोसा। ए पिया हमरो खातिर ले ले अइहा चटनी ओ समोसा। ए पिया हमरो खातिर ले ले अइहा चटनी समोसा। वही जे पहिले चीख लिहा, तीत हो कि चोखा। वही जे पहिले चीख लिहा, तीत हो कि चोखा। ए पिया हमरो खातिर ले ले अइहा चटनी समोसा। ए पिया हमरो खातिर ले ले अइहा चटनी समोसा। गोतनी के लंगलाता लिहा, भासुर के नाव पता दिहा। गोतनी के लंगलाता दिहा, भासुर के ना पता दिहा। गैस लेके जइहा, ना तो दे दी फोन धोखा। गैस लेके जइहा, ना तो दे दी फोन धोखा। ए पिया हमरो खातिर ले ले अइहा चटनी समोसा। ए पिया हमरो खातिर ले ले अइहा चटनी समोसा। अरे बड़की जीजी हो, बड़े जनी ना लइहा तुहरे खातिर चटनी समोसा। तोहरे खातिर सौतन लइहा, सौतन बड़की जीजी हो। ई का कहत रे भतार काटी? मने सुबेरे सुबेरे तोरे दुनो मिली हमार दिमाग खराब करत है। ई का बोलत है ई? मने आज हमार पति परमेश्वर गुलाब के फूल लइहे, चटनी समोसा लइहे, कि हमरे खातिर सौतन लइहे रे? आज जाना तू का हो, वैलेंटाइन डे हो, वैलेंटाइन डे, टाइन डे। भतारा काटा तोहरे बहुत ही हो। बड़की जीजी दखिनहिया सही कहा थी, आज वैलेंटाइन डे हो ना, तो बड़े जनी रंगरलिया मंगावत है रामपुर वाली संघरिया। तोहरे खातिर ना गुलाब के फूल लइहे, ना चटनी समोसा लइहे तोहरे खातिर, जानियो? गा है सौतनिया लगा, रामपुर वाली जौन तोहर ही सौतनिया, पुरनकी दुश्मनवा सौतनिया जौन ही, वही के देत है गुलाब के फूल। जाओ देखो तनी जाए के, जाओ देखो जा कैसन रंगरलिया मनावत है। आज के दिने गए हैं रामपुर वाली लगे, तुम्हें तो एक ना चियत है बड़े जने के, लेकिन रामपुर वाली के पास सुबेरे सुबेरे पहुँचे हैं। हमरे सब देखे हैं अपने आँखी से। बड़की जीजी हो, तू ना जानत बड़े जनी के। हाय रे दादा, हाय रे बाप रे, ई फिर से करे लागनी कुल कहमवा ने। दादा रे दादा, हम तो जानी सुधरी गईन, हम तो जानी हमार मर्दा सुधरी गया है। अब कौनो हमरे साथे गद्दारी नहीं करत है। लेकिन ई कुल करत हन अबिन तक वो ना। अरे मोरे मैया हो, आज इतना बड़ा दिन हो, ओए भाई, आज के दिन हमार दिल तोड़ दिन, चकनाचूर कई दिन, छल्ला छिल्ली कई दिन। चलो, चलो हो ललका दखिनहा, चलो। देखी तो दहिजरा के पुत बनवरिया काव करत है। जे तो तोहरे दुइ जनी के बात सच निकरा ना अब के, तो उनके बारह मंडवा फोरी दियब। न रही बाँस, न बजी बाँसुरी। हाँ, नहीं के भूज के धई दिया तही दहिजरा के पूत हड्डिया हवा। हाँ, बड़की जीजी, चलो, हमन के बात इतना ही भरोसा है ना, तो चलो अपने आँखी से देख लो। तू ही तो जन्नत मेरी, तू ही दिल की सुकून है, तू ही अखियों की ठंडक, तू ही दिल की है दस्तक। और कुछ ना जानूं मैं, बस इतना जानूं, तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं। सजदे सर झुकता है यारा, मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं। लियो रामपुर वाली, हम तोहरे खातिर गुलाब के फूल लाए हन। I love you. और हमरे तरफ से तुम्हें हैप्पी वैलेंटाइन डे रामपुर वाली। I love you too Banwari जी, हमरो तरफ से तुम्हें हैप्पी वैलेंटाइन डे। इहे जो कहा था हमार, तू उठाई कौनो ढेला ईटा, अब मुड़वा फोड़ दे मेरे दोनों मिलन के। तुझ में रब दिखता है, बोला थन दलिद्दर करी कटाऊ। इनके मौत में किया परे। देखो बड़की जीजी, बड़े जने तू कहत रहे सुधर गया, हाँ, सुधर गया, हाँ। लेकिन ये सुधरी है, देखत हो? देखा तू कैसे खुलेआम, अरे खुलेआम रंगरलिया मनावत हैं। पहले रात रात गन्ना रहर में मिलत हिन, अब तो देखत हो, दिन दहाड़े घर ही मिलत हैं, ये रही खुलेआम। इन्हें कौन डर है बड़की जीजी? ये सुधरा नाई है। और बिगड़ी गए, बिगड़े। बड़की जीजी हो, हम मूर्ख रहन ललका मूर्ख, जौन ई सुटका हो भरोसा कैली हन। दहिजरा के पूते का अब मौत हो जा तो हमें अब नाई फर्क पड़ी तनिको। एकरा रहे और ना रहे हमें कौनो फायदा नाई बा। मजदूरी धतूरी कई के खाई लेब, लेकिन अब एकरे साथे हम रहब नाई, कतई नाई रहब। न मारब, न पीटब, न कुछ कहब। अब सीधे सीधे एसे तलाक लेब, तलाक। अब रफा दफा ई कुल मामला कई दियब। एकरे साथे अब हमार गुजर बसर नाई होई। गोबर काछत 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 हम कहन चलो कब्बो न कब्बो हमार दिन गुजरी बीती, बुरा दिन जाई तो अच्छा दिन आई। लेकिन जब इहे निकम्मा निकरि गया ललका, इहे जब कोरी कटवा दरिद्दरवे आवारा निकरि गया, तो केकरे पे हम शंख बजाई? आखिर केकरे पे? ललका हो, कुछु नहीं बोलब ना कुछु कहब, बस एक्के चीज होई आर या पार, तलाक होई, तलाक, तलाक। बड़की जीजी, तब तू कहूँ बियाह उआह करके दूसरे ठार चली जाबू? तो ये बड़की जीजी, हमन के का होई, कैसे मिलब भेटाब, कैसे बातचीत करब बड़की जीजी? जब बनवारी भैया के साथे नाई रहबू, तू सरही संगरी तो बियाह करबू, तब तो जौन आधा जिंदगी बचा बा तौन कटी। हाँ बड़की जीजी, जब बड़े जने से तू तलाक लेथू, तो दूसर बियाह उआह करबू का? का ललका दखिनहा, ई तोहरे दुनो जनी का बोले थियो? मने यह उमर में हम बियाह करब, ई रंडवा के तरह हम है ने, कि जैसे रंडवा हत करत वैसे हमहू करब? हाँ? ओ हम उ कुल मेर के नाई हन, ऐसे जिंदगी अपन काट लेब, लेकिन बियाह शादी नाई करब। हमरे बेटी बेटा, हम बियाह करब? नाई करब, कब्बो नाई करब। हम तलाक लियब, लेकिन हम काहे अपने घर से निकरी? निकरी तो ई जे सुटकहवा दहिजरा खुद बाहर दिया हवा बनवरिया, एकरे मौतिन फूट फूट के किया परे बड़ा बड़ा महा महा। ई निकली घर से, ए जो भौजी ही ने नहीं रखी हैं अब, हम तो अब ना राखब इन्हें। वो हमार घर दुआर हमरे बटवन के हुए, इनके कुछ नाई हुए। ए निकले हमरे घर से दलिदरऊ कोरी कटऊ। इन्हें अब दे दी था तलाक, अब इन बहे बिलाए जहाँ बहे बिलाए खुए। हाँ। सही बड़की दीदी, सही कहा थू तू। रोज रोज के झगड़ा लड़ाई से, रोज रोज कुल करे से तो अच्छा बाटे कि रफा दफा कइ दे एकदम से। का केहू अकेले ना जिंदगी काट पाई और अच्छा कट जाई बड़की जीजी। और हमहू और ललका जीजी हइये हन तोहर मन मनसाइन करे के। एमा हमरे दुनो जनी तोहर साथ दे, तू अकेले अपने आप के ना समझो बड़की जीजी। तोहरे साथे हमरे सब खड़ी उतरब। तू जौन कदम बढ़ाइबू तौन कदम कदम बढ़ाई चलब हमरे दुनो जनी तोहरे साथे साथे। हाँ तो चला ललका दखिनहा, कुछ कहा सुना ना जाए।